ई बहुत तू गलत करत हवा, का बियाह के तो उमर होइ गा रहा, वहू के। बड़ा चिंता है वह के। तब चिंता कसन न रहा है? बताओ, अब 2-4 साल और न करबो, केहू पूछबे नहीं करी। बताओ भैया, उ बिजो ठंडी होए लाग, दिमाग बुद्धि नाई काम करत है। ई राम हो। अरे बिरजू भाई। बताओ भैया। का हाल चाल? सब ठीक है भैया, सब भगवान की कृपा है, ठीक है जो है तुम। अरे बारे रहो कौरा तो कहेन हमहू थोड़ा ताप ली। नहीं, नहीं, ठीक हो भैया, चला आयो। ठंडी बहुत जोर शोर से होत है भैया। हाँ, ठंडिया तो होत है, हमें सबके थोड़ी ठंडी लागत है यार, ठंडी तो तोहरे सतवाल का लागी। अरे भैया, लगबे करी, तोहार तो शायद चानी चानी एकदम है। तो चानी तो है ही है यार। हाँ। तोरे का तो हुआँ रणुआ घूमी था। अरे भैया, रणुआ है तो कहबे करबो रणुआ, लेकिन का कर कहियो, हमरो शादी ब्याह होइ जाई। अरे तो यार, कम से कम कहबो अपने घर, तब तो तोहार शादी ब्याह करिहैं यार। कही भैया, भैया भौजी बिलगाते ना, अम्मा पापा होते, तो अब तक हमारा शादी ब्याह कब्बे नहीं होते यार, चुन्नू मुन्नू हमारे घर खेलते। अरे तो भैया से अपने कहा, ई जौन उनके छोटकी सरियवा ही, वो नहीं करवाई देना तोहार सदिया। नाय करइहैं भैया। ई काहे? नाय करइहैं बाबू। काहे ना? धना लिए थे ना, नाय करइहैं। अच्छा। अरे सब टार बट्टा किए रही हैं 2-4-10 साल। हाँ। उमर हमार ढलिन जाई। कहियो तोहार कौन उमरिया है भैया ब्याह शादी करे कहीं? अब तू शादी ब्याह ना करो, इम निभाई लो कौनो मियाँ। ठीक है यार। घर का काम करत हो, अपन घरे रहत हो, का करे के, वही दुई परानी अपन मजा मारत है रात दिन। का करा जाए भैया, तो ना हुए ना। हाँ। तो तू जाओ भैया से हमरे कहो, देखो कौन पता मान जाए तोहार बतिया समझ के। जब तोहार कहा नहीं मनते भैया, तो हमार कहाँ मनिहैं? अरे हमार कहा का मनिहैं, तोरे तीसरा हो सके भाई सुन लिए। अब इतना अगर रिक्वेस्ट करत हो भैया, हाँ, हाँ। तो कहो तो जाई बात कर ली तोरे भैया भौजी से। तो जाओ कहो भैया। अरे सुन लिए तो ठीक है रही भैया, तोहार बहुत बहुत उपकार समझब यार हम। लेकिन ई बताओ, कहो। वम्मा हमार कौन फायदा? तोहार फायदा ई रही भैया। हाँ। कि आधी पचलहरा, अच्छा। रात बिरात, हाँ। जब तू कहबो, हाँ। तब उने टाइम तोहरे काम में आइब हम। बा, तू कौने काम में आइबो यार? काहे? काहे भैया ना काम में आइब? आज तक कौनो काम में आयो है? अरे अबहीं तक ना आया काम में, लेकिन अब आइब काम में। हमार ई बताओ, ई बताओ। कहो। काल गए ना सादुल्ला नगर। हाँ, हाँ। और हमरे मोटरसाइकिल में आवर रहन, तेल ओराई गए। अच्छा। तो उसे कहन कि ले आओ तो आयो। भैया थोड़ा काम में बिजी है, गोहूँ पानी चला गए ना बड़के भैया। अच्छा। तब? बहाना में तो तुमका बतावे के, और कुछ? बहाना का बताई दे भैया, लेकिन जाओ भैया, भौजी से कहा हमरे, देखो, तोहार बतिया उसका मान लिए। चलो ठीक है, जाई था, कहे दी जो ठंडी में शादी हो जात ना, हाँ। तो जान लो हमरो मंगलमय हो जात यार जीवन। अरे वो तो है ही है। रजाई में भैया अकेले सोई थे यार। अब का करबो भैया? हाँ। दिन में कौरा तापो और सुबेरे बादर देखो। कुछ तो करे पड़ी। एक काम करो, जाओ तू कहो भैया भौजी से। हाँ। और जाइए हम तनी पानी कटाए यार, बस मोटर बांध के आने। चलो ठीक है, जाओ, जाई था भैया, मिले ली था तोरे भैया और भौजी से। हाँ ठीक है भैया, जाओ। ठीक है। ठीक। चली हम हो भैया, हाथ गोड़ थोड़ा गरम हो गया है। लावा चूल्हो बनाई ली, खबो बड़ा ठंडी है, गैस अब काव बनाई, ठंड लागत है और खबो बनावत बनावत बहुत देर हो जात है, जीव कचाए जात है। ये का करते हो? खा बनावे जात रहे हम। तो चूल्हवा पहिया? तब का कही, ठंडी आज बहुत, आज हमन तापा करबे। और गैसवा भराई लिहू? आए तो भराई लिहन तो रहाई दे, कहूँ आए जे नात बात चाहे पानी काम दे दी। ज्यादा ठंड लागत हो तो चलो आराम कइ लीन जाए। एकदम आराम है, देखा तो खबो के बनाई जी। अरे खबो बाद में बन जाई। यही से कहते छोटकन बिहावा करियो तो देवरनी आई तो बनैबे करी। ओकर बियाह सारे ना करबे। ई काहे ना करबो? हाँ। ई बहुत तू गलत करत हवा, का बियाह के तो उमर होइ गा रहा वहू के। बड़ा चिंता है वह के। तब चिंता कसन ना रहा है? बताओ, अब 2-4 साल और ना करबो, केहू पूछबे ना करी। ना पूछे तब भी ठीक। ई काहे? तब लड्डू मिली। ना तो मिली, दू लड़के अपने हैं, उन्हों देखत ही कि बस खाली बियाहवा बियाहवा रटे ही। बड़ा ललचिहा हो, हमें तो धनई चाही। हाँ। तब जब बियाहवा कई देबो, केकरे लगे चला जाई? और हो बुलेट भैया? ठीक है भैया, और का हाल चाल? बहुत बढ़िया है। तो दोनों परानी काहे लड़त हो? अरे यार, गैस वैस भराए देना, बैठी चूल्हा बनावत ही। अच्छा। अच्छा, ये बताओ बुलेट भैया, कहाँ? अरे आए ना, थोड़ा कामे से आए ना। अब बनावत ही तो सही ना, अब ठंडी होई के भाई, तो ठंडी पे ऐसे तापा करिए, खानो बनावा करिए। कोनो काम रहा? हाँ, काम तो रहा भैया। बताओ। बहुत जरूरी रहा। बताओ। और तोहरे लायक कमो है। हम बताओ भैया, तू जल्दी से तू। काम ऐसन रहा कि तार छोटका भाईवा मिला रहा। हाँ। ठीक है, तो तोहरे सबसे शादी ब्याह के बात तो कैसे बताई? हाँ, बात तो सही बात। आए? सही है। चाहे लड़का हो चाहे बिटिया, सबके शर्म लागत है। तो भाई हमसे बताइस तो हम कहें ठीक है, तोरे भैया भौजी से बात करे ली थे भाई, करवाई देहैं तोहार शादी, कौन दिक्कत है? अच्छा, तो ई बताओ बुलेट भैया, हाँ। कि जब केहू नाई रिश्ता लइके आवत, हाँ। तब अब लड़िका के बियाह हम हेरे जाई? रिश्ता हेरे के जरूरत ही नाहीं है भैया। हाँ। रिश्ता समझ लो घर ही में है। देखो तो। कहाँ है? ई बताओ, जौन तोहार छोटकी सरियवा ही, अबहीं वहू के सदिया तो नाहीं भवा है। भागो भैया, वाके बियाह कराई हम? ई का? अपना जरी तो वहू लाए के हम ढकियल देबे। देखियो। हाँ। कितना चालाक है। का चालाक हन भैया, तू नाहीं देखते हियाँ गरीबी, अपने बहनियों के लाई हम ढकेल दी। अरे भौजी, तो तोहार बहिनी है, तो उहे ले अइबो, तो दुनो जनी मिल बांट के काम करबो, कोनो दिक्कत परबई ना करी। अरे, तब दिक्कत न पई, केउ कमाते नाहीं है, तब कहाँ हम बहिनियों को अपने खर्चा दिए पइबे? अरे, तो अबहीं नाहीं कमात है, सदिया होए के बाद तो कमाबे करी। अब कवन पता भाई, बिहल्ला नहीं, है, सही कहत हो बुलेट भैया। हाँ? सही कहत हो। सही कही थे ना? हाँ। तो कराई देबो, तो दुनो जन के जमी। तो आज हम संझा के जौन है, हाँ। बहू से अपने बतुआई। नहीं, नहीं, बतुआई लियो। और अगर मिलिहैं वह, हाँ। तो तनी भर बिरजू, तो उनसे ही बताए दिहो, हाँ। कि कुछ कमाबो धमाबो तब तो बियाहवा गौनो होई। चलो ठीक है, हम उनसे कहि दिया भाई। हाँ, कहूँ जैसे नाई परदेस जात हैं, तो कहूँ ये कहूँ काम धंधा देख लिए। नहीं, नहीं, सही है। चार पैसा कमाए लागें। अब जैसे हम अपने बुढ़ऊ सब्बे कहबे करी, तो यह कहिए कि भैया तहार भैवा का करत है। अरे वो तो है ही है। हाँ? लेकिन अब तुका झूठ बोले के पड़ी भाई, शादी करे के है भाई के, तो का करबो? तो हम झूठ बोल दिया, ये अपने बहिनिया से झूठ बोली हैं। कल के दाईं इनके बहिनिया आई कही कि दीदी हमार मूड़ काट लिहू। अरे तो इनका हियाँ के देखे के कि हुआँ के देखे के, हम नहीं जान पाई थे। अरे भैया काहे नहीं देखे के, हम नेहरो देखे के, ससुररियो के देखे के, और हमसे जब वो जवाब सवाल करे लगी तो हम कवन जवाब दिया बस? चलो ठीक है, हम जाई थे बिरजू का समझाए दी थे, ठीक है? हाँ, तो कि नहीं। भैया कुछ कमाबो धमाबो जब तक ना, तब तक तोहार शादी नहीं हुई। हाँ, हाँ जैसे भैया। कहूँ परदेस नहीं जाते, तो हिये कहूँ देख लिए, काम धंधा करें, और हम आज संझा का अपने बुढ़ऊ से बात खोदी थे के, चलो शादी की चर्चा करबे, ठीक। तब देखी वह कहाँ कहत हैं। नहीं, नहीं, ठीक है। ठीक। ठीक है, तब जाई थे भैया। ठीक है भैया, ठीक है। तब लाओ जाई गैस बनाए लिए। अब कहूँ ना बनाओ, चलो 2 घंटा आराम करी, ओकरे बाद तब फिर बनाए बनाए। देख भाई, हाँ। कल यहाँ हगत रहन, और तै हग के गाँड़ धोए लीस, ओकरे बाद तै पानी अड़ाए दीस। अरे यार, अड़ाए ना रहा, निशाना साधे रहे, अड़ाए गए। तो अपना हग के गँड़िया धोए लो, ओकरे बाद ना हम धोई तो निशाना साधो। तब का यार? ए भाई, रुक जा तो, तनी भाई मूत ली, बहुत जोर। हमरो मुतास लाग है, हाँ। ला मूत लिया जाए तो भागा जाए। ई का रे भाई? का भाई? तोर इतना बड़ा है कि ठंडिया सुकुड़ गए? देख भाई, हाँ। मूत लिया का है तो थोड़ा टंकिया खाली हुई गई। सही कहा था ना? हाँ। बिरजू आवत है का हो? बिरजुए तो हुए यार। ऐसे कहाँ हो बिरजू? कहाँ रहे तू सरन सर? हग्गे जावा जात रहा। सथो दुनो जने? हाँ। अरे तो का भवा सथो जावा जात है तू? मोटर खेतों में बान्हे रहे हैं, हाँ। तो गहना पानी चलावे है। तो सिर्फ पानी चलेबो? तब और का करी भैया? अरे 35 साल के होई गयो, बियाह शादी कर लियो कि जब लुंज हो जाई तब शादी करबो। अरे भैया, शादी ब्याह तो बतिये छोड़ो यार, शादी ब्याह लागत नसीब में हमरे है ही ना है। रड़ुआ मरबो। कौन पता, हम जात रहे घरे यार, कपड़ा वपड़ा धोए के रहा, भौजी माँ धोते नहीं बाटे कपड़ा हमार। जब सदिया बियाहवा कर लेबो यार, तब मेहरुआ आई तब तो धोई कपड़ा लत्ता। हाँ। तब भैया सदिया ब्याह हम कैसे कर लिया यार, हम तो चाहते हैं सदिया ब्याह हमार हो जाए। अरे तो भैया भौजी नहीं चाहते। सुनो, भौजी से कहो कि भौजी हमार शादी कराओ या तो अपने बहनी के भेजाओ। कुछ भी कहो, सुनते ना है दोनों परानी यार, उनके मारो गोली। का भौजी के ऊपर चढ़ बैठो। अरे अब मार के भैया मुआई दिए हम। भैया कुछो ना, एक दो चक्कर जब चढ़ बैठबो ना, हाँ। तो वो खुदे कहिहैं यार, सोचिहैं कि जब ई हेरता है तो ला कर कह दियो। चलो, उ सब हटाओ, वो लड़का भेजन ना, गए होइहैं घरा तो कुछ बातचीत छेड़िन होइहैं, हाँ। तो अब जाबो तो कुछ बताइहैं वो सब। हाँ। वो लड़का भेजे रहे हो? भेजे रहे हैं। चलो ठीक है, हमरे चली था, बहुत तेज लागे। जाओ, जाओ, जाओ। चलो, आराम आराम होइगा। और हम जाई पान खाए, तू खाना वाना बनाई लियो तब तक। तब ऐसा सब्जी ले आयो। ठीक है, सब्जियाँ ले आइबे। कहाँ जात हो भैया? जात हैं पान खाए, चला आयो मशीनिया? हाँ, चला आया, खेतवा होई गवा। अब ये बताओ, कहा? तू कैसे कैसे शादी के सोर्स लगाए हो अपन? केहू तो रह कहे नहीं। तब बोला झूठा आए रहा। अब कौन पता हाल चाल तो लिया आए हुए तो। हाल चाल यो कहत रहे कि हमसे मिले रहा, बिरजू बतावत रहे कि बियाहवा कहूँ हमार करौते नहीं है भैया। हाँ, तो कहेन तो रहा, तो तोरे ना बिलगात है, खूंटा का जवान खड़ा है तब। कुछ काम धंधा हेरे हो? अब खेती बाड़ी पूरा काम हम संभारित बाटे, घरो काम देखित है। नहीं तो खेती बाड़ी संभारे से ना होई बियाह गवन। खेती बाड़ी में भैया पैसा ना लागत है, वो हम तो पैसा निकलत बाटे, जौन कमाई तो खेतिया से तू ही तो लाए दीत बाटे। अब एक काम करो, कहूँ हियाँ लोकल में काम देख लियो, खेतियो होई जाई और ओकरे बाद अपन जौन है काम गोलियाई जाई और हमहू खेती मा लपटियाई जाब और ओकरे बाद हम बात किहन है अपने बुढ़ऊ से। का कहिन? कहिन ठीक है, का करत है, तो हम बताए दिया ना कि 10,000 रुपया महीना 20 कमात हैं। हाँ, तब ठीक है। भौजी राजी ही न? भौजी तो राजी नहीं है। राजी तो रहबे करबे। हाँ, तब ठीक है तब। ठीक है, हम जाइत है पान खाए और भौजी बनावे जात ही तो अब कुछ अभी खाए खाना नहीं बनाए भौजी? नहीं, सब्जी ले आवे तब बनाई। हम तो कोई खाना पानी होइ गए, वही मोटर बंद करके चला, चल खाना वाना खा ली घरे हम। भतवा बनाए हम, सब्जी ले आवे तब बनाई थे। हाँ, तब जा तू लेके आ सब्जी। हाँ, आई थे। ये हाथ गोड़ धोए थे, ठीक है? हाँ, ठीक। ठीक है, लेके आओ। हेलो, हाँ, अरे कही तो मोबाइलिया कहाँ रखे हो बाबू? एक घंटा से परेशान हैं, 10-20 फोन तो कम से कम लगाए गए। हाँ, जब देखो तब बस खेते खरियाने घूमी रहत हो तुम। अरे कबो हमरो ऊपर ध्यान दियो भाई। हाँ भैया ही, जब देखो तब तोहार भैया तोहरे कपारे पे सवार रहते हरदम। अच्छा ठीक है, रखो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ई जब से नंबरवा पाइस है, तब से केहसे बतुआत है? हम मानो ही बतुआत है का? हाँ, अरे ठीक है हो, हमरो बढ़िया हाल चाल। अच्छा ई बताओ, आज का खानो में बनाए रही हो? साग भात? हाँ, तो साग भात खाबे करबो, का खाबो? हमरे भौजी तो पनीर बनाए रही यार। हाँ, हाँ, भैया बाजार गए रहे ना, लेके आए रहे। अच्छा, अच्छा। ई केहसे धई के झोरे हैं? हे भैया, हियाँ आओ तो। अच्छा, ठीक है, रखो ना। तो दीदी कुछ बुलावत है, सुन ली तो, ठीक है? का हो भौजी? जाओ, गोड़ हाथ धो लो तो खा लो खनवा। खाना बनी गया? हाँ। अरे, तो तुम्हें पहले बतावे के चाही। आ, तो जाओ, अच्छा गोड़ हाथ धोयो तो भैया आए कि ना भैया आए? आए, लाए सब्जिया तब्बे तो बनाए। अच्छा, ठीक, हम जाइत। हाँ, जाओ। ओहो, फिर फोन आए गया का? अरे, करेजा हमरे फोन के। अरे, सबर रखो हो, बस 4 महीने तो औरो बात है। हेलो, हाँ, अरे अबहीं कहाँ खान वान हो जात रहन, हाथ गोड़ धो जात रहन, तैसे तोहार फोनवा आइ गए। हाँ, अरे सब ठीके बाटे, तोहे दीदी तो शायद चानी बाटे, खूब ठंडी में भेग चपक के सोत बाटी। हाँ, अरे तो परेशान काहे हो? भैया। अगला ठंडी हमरो बीती बढ़िया से। ये सुनो ता दीदी आई गई। हाँ, हाँ भौजी। धोयो गोड़वा हथवा? गोड़वा तो धोएन कब्बे ने, चोरी कार्रवाई थे। मने कब्बे ने खबवा निकाले बैठी हन, गोहराई तो सुनते ही नहीं हो। अरे तो भौजी बतवा लगे तो दोस्त के फोन आई गया। अच्छा, ई बताओ। कहो। कब्बो घूरे बैठा तू बतुआत हो। हाँ। तो कब्बो धरा लकड़िया फारा चैला। हाँ, हाँ। वो पे है तू बतुआए लगबो बैठ के। अरे तो भौजी जनते ही हो, तब का तुमसे बताई हम? अब बतुआए घुमा है तो ना बतुआई। तब कैसे बतुआत हो, ओका तो बताओ। तू ये सब जाके का करबू? काहे ना करबे, बताओ कहीं। देखो भौजी, तू दूसरा ना बा, बहिनिये हुए। अरे तो बहिनिया हो तो तुम खाए पिए ध्यान दिया करो। अब ओकरे आगे कुछ दिखाता नहीं खाना पानी, तो का करी? अच्छा तो गोड़ हाथ धो के आओ, चलो खाओ। अच्छा ठीक है, चलो हम आए थे। हाँ, आओ जल्दी से। चलो। हैं? कल्हिया सुबह से छोटकनू नहीं दिखाई पड़ते, कहाँ गे? अरे हमहू तो सारे फोन लगावत हैं, ओकर फोनवे स्विच ऑफ बतावत है। अच्छा, का बताई, अब कुछ समझइन में नहीं आवत है। ससुराल के फोन आई है। उठाओ, उठाओ जल्दी से। हेलो, हाँ पप्पा, पालागी। अच्छा, हुआँ गए रहा? नहीं, हियाँ तो नहीं आए हैं। आए? तब फोनो के बंद बतावत है, लगावत रहन। अच्छा, अच्छा, ठीक है, देखित है। का बताई? तोहरे बहनियो नाई घरा देखात ही। बहनिया नाई ही घरा? हाँ। ए भैया, तार भैया शहर चला गया है का? काहे हो? अरे यार, करिया हम टेंशन देखे ना होगा। और सोतो में एक ठो लड़की। हाँ, ये लड़की बहनी है? हाँ, रुक जाओ, फोटो यो दिखाई थी। देखी तो, देखी तो। देखो। हाँ, ये मारी नकुना कटा ली दादा, अपने नैहरो से ना। का बे भौजी? हमार बहिनिया। अरे, अब शादी तय कर दिया ना, ससुरो के तभी दिन दिखाई नहीं ना, कटाई लिहिन। अब का बताई रे तब आओ दादा। देर में शादी करो, लेके भाग गए। पायो, अब अपने नैहरवो गे रहम। तोही तो कहत रहे, कराई दियो, कराई दियो, कराई दियो, करायन, भरपाई हो। चलो।